मनई भर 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 जात रहे, तो हम कहिन कि केहू का बैठावे के कहिन तो केहू ओनान नाही। और जब कौनो ओनाए ना, केहू कहा हमार दुलहिन पियावे का है, हमका लड़का पियावे का है, हमका कोयर साने का है, हमका झोरा लिए का है, हमका सवारी बैठावे का है। अरे हम कहिन तोहारे हवाई जहाज होइ गया है तो तू रोड पे चलावा, ये गाँव के डहरी में का लइके जात? तो हम जैसे न देखिन आगे, तैसे न हुए सड़क के किनारे, ढर्रा के किनारे एक ठोर बड़वार भैंसी के खुर रहन है, वही में पानी भरा रहा। हम सोचिन कि अब यही में हम निपट ली, और नहीं तो फिर घरे तक का तो पहुँचब मुश्किल होइ जाए। अब जैसे ढर्रा के खाले उतरिन, डहर छोड़िन, जैसे खाले कइती गइन, और हे ऐसन जैसे उठाए के ऐसन बैठाइन वाली रहिन है। और मना में तो बड़ा अफसोस रहन है, बड़ा खुशी रही, जियरा से ऐसे गदगद हुआ जात रहा कि अब भगवान हमार पीरा दुख हर ली है। वह थोर के पानी देखे, हम कहिन भगवान हमार पीरा दुख हर ली है। लेकिन भैया, हुआँ तो कहत है, एक तो तितऊ लौकी दूसरे नीमी पे चढ़ी। हुआँ तो देखेन तो पीछे कहत है, "हुर्रे, हुर्रे, हुर्रे।" अरे, भैंस चरावत रहन हैजा गाड़ा, माटी दिनवा उहे कांधा पे यूं छहठा लाठी, हुर्रे, हुर्रे, हुर्रे करत है। हम कहिन, "जे भगवान, हे भगवान, हे भगवान, कहाँ रहा दीनानाथ?" यहो हैजा गाड़े के बजरिहा के लौटानी होइ गया है। सब भैंसियन का वही रतिया, रतिया भर दो बेर। अरे, देखत भैंसिन के इतनी मोट मोट चुतरी ऐसे पर ये चलत ही तो ऐसे थलल थलल उनके हुअत है, तो काहे ना हुए? रात अब तू यह बतावा, जब केहू के गोरू भैंस घरे जाए के जून हुअत है, तो उनके भगवती गाड़ी के हर्रे, हर्रे, हर्रे करत चला, हुर्रे, हुर्रे करत चला। हाँ, वह दूसरे की खेती करा। हाँ, सही बात है, दूसरे की खेती करउबे करत है। पाक फूट धान ऐसे चली गई है वही आरी, जौनी आरी छोड़ दी है वही आरी का बैठ गई है। भैंस हुआँ जाती है, वही यहाँ बैठा रही है, उनका देखावे नहीं करते। अब उनका एक बात और ही है, वो तो यह कहा थी कि उनका देखावे नहीं करते, डेढ़ हाथे से ज्यादा सब उनका जौन भैंसी के साथे झुंड वाले जौन लेहरा में भाई पूरा गाँव को खड़े थे, वो सब बतावत रहे, इनका डेढ़ हाथे से ज्यादा देखावे नहीं करते। और दूसरे के भैंसी के आँखिन पे मारत ही तब तक हिम्मत मारती है। तोहार भैंस 50,000 के रहा है, 1 लाख के तोहार भैंस है, तोहार एकदम सोना माटी कइ दी है। सब रोकत रहे कि उनके साथे भैंस ना लेके जा कर। उनमा तो ये है, और हमार पेट जब हलबला रहन है, तो ये वहू दरी पे जाके हुर्रे हुर्रे करत मिली। अब ये हमका देखता है, हम जैसे केहू कहि दिया कि खड़ी होइ जा वहीं पे, तो हम भाई वहीं पे खड़ी होइ गई। अथुअर के और निहुर गए हुए, तब तो मामले गड़बड़ होइ जाए, तो माटी दिन तो पिछवा खड़े रहबे भए। दूरी रहे हैं, पिछवे रहे हैं, जाना से मुँह कैले हैं, तो ऐसे, ऐसे घूम के ऐसे लखत हैं ऐसे। तो हम कहिन, अपने मन में सोचिन कि भगवान तोहार नाश कइ दी हैं, और हम सोचत रहे कि हमार सब कुछ होइ जाए, लेकिन कुछ भा नहीं। फिर दाबिन, फिर से दाबिन ऐसे बटोरिन, और जब फिर से एक दाएं बटोरिन जौन कुछ खुले वाला जौन कुछ रहन है, तो फिर हम कहिन कि अभी निपटारा हमार गाँवे में होए और गाँव के किनारे कतौ जाबे तो वही में होए। यह माटी दिन पूरी दुनिया के गाय गोरू चला गा, एक आसी दिन भगवान हैजा काढ़े, कहाँ रहा इन्हें मनई के, तू नीके नीके मनई के उठा ले जात है। यह भगवती गाड़े के तोहार कतौ पुछारी, तोहरे घरे एहका पैठारी नहीं न। एहका लइके जात्या, ई कम से कम जौन हलबुलान मेहररुअन जेकर सुबह रहा, जेकर शाम लाग रहा, कम से कम आपन पेट तो खाली कइ लिए। ई जैसे सेवानी के देवहार बना, तो दूरी से देखे, देखे, जब हुआँ से निकरे लागिन, तो कहा थे, "ए छोटका, कहाँ आई रही छोटका?" तो हम ऐसे अंगुरी फोरिन, हम कहें, "तोहार माटी दिया आई रही।" भगवती गाड़ू, वह देखे तो ऐसे फेंटा खोल के ऐसे बांधत लपेट, फेंटा लपेट के हमका बांधत रहे। हम तोहार माटी, तोहार पचहर निकारे गए रहे। और चप्पल फिर लीन हाथे में, और फिर ऐसे भागिन झरफर झरफर हुआँ से निकर के। हम कहिन, यक्कै ठवर जुगाड़ रहन है, और जौन उहे पानी भरा रहा, जैसे कौनो खान ऐसे तनियाए के खड़ी भइन, फिर से मामला दुरुस्त भा, आगे बढ़े लायक के भा। जैसे वो गोहराए, तैसे हमार दिमाग वहमू चला गा। तो जैसे जौन पानी छुए वाला रहा, हम वही में पर गा लात, और वही खुरे भरे, भैंसी के खुरे भरे पानी में हम लीन नहाए। वह तरह तो का जनी छुए भरे के होते कि ना होते, वह तरह हम नहाए लीन। हम कहेन, "जा दीनानाथ, हे भगवान हैजा गाड़े, तोहरो मौत नहीं ने कि का इन्हें डंगर पिलई के तो धई के उठा ले जाता, और सब भैंस गोरू सब हमरे खूंटा पर बंध जाती।" गाँव के किनारे जैसे पहुँचिन, तैसे हमरे गाँव में एक जने के रही बड़ी सुअर, और वह है बुद्धू। अब बुद्धू का उर्रे, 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 उर्रे करत है। तो उर्रे, उर्रे कहे के मतलब कि तू बगल होइके जा, छुई लिहैं तू का। तो हम है ऐसे धोती बटोरिन, है ऐसे धोती, ऐसे पंजरी के एकदम लगाइन। No, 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 no. पिछवाड़े खुल जाते। ऐसे बटोर, आए भाई, सुअरी ही, सुअरी है तो का करी? बटोरे के परबे करे, आ का करी हम? खर्च मने, खर्च तो छुई लेती, आग बारे का, चूल्हा बारे का है। बुद्धू अठाही मिल गए, उर्रे उर्रे बुद्धू करत रहे। अब आइन तो फिर घरे कहा कि हमरे मालिक जौन है, हमरे जौन साहेब हैं, वह बनवा देहे हैं लैटरिन। आई रही प्रधानमंत्री वाली जौन वहली बात कहत रहिन है, वह कहे तो हमरे साहेब नहीं लेहे, वह कहे नहीं लेहे बनवाए। साहेब हमरे कमात रहे हैं, बहुत अच्छी दू ठो लैटरिन बनवा देहे हैं। और वही में संझा सुबेरे जब देखा तब आपन झाड़े फरक्का सब वही में जावा करत हैं। आइन तो फिर बैठिन, और जब बैठिन तो जैसे दुनिया के सारी खुशी, इतना, इतना आराम आवा, इतना आराम आवा कि 1 घंटा Oi, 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 oi.